साला निहुरे निहुरे काहे चलत हो यार? अरे मुंह बंद कर साले, मुंह बंद कर, चुप, यहाँ आ गया। अरे तो जंगल जंगल कहाँ कुदाए हो आखिर, यू तो बतइहो यार तुम। अरे साले मुंह बंद कइले बे, चुप रहो, चुप रहो, तोहका राज की बात बतइबे, राज। आओ, आगे आओ। कौन काज? कौन काम काज के बात करत हो? काम काज नहीं, जौन धुंधवा है, ऊ साला इतना बड़ा धोखेबाज निकर गा, तुमसे का बताई यार हम। तो लौंडियाबाज तो आज सभे कोई है यार। लौंडियाबाज नहीं, धोखेबाज। चुप। साला हमका साला एक फूटी कौड़ी नहीं दीस। तुम बहुत सात्विक दिमाग के हो, तुम एक काम करो, हाँ, हाँ। जाओ इनके घर का अंदर पी लियो और दुई ठो हीरा लेके आए हैं और दुई का दोनों हीरा इसे उठाओ और सलाम से लेके चुप्पे निकरियो, समझ गयो? आओ, कोई जान न पावे इनमें पी लियो, दुई हीरा है भाई। ये तो बड़ा अंधेर अंधेर है भाई, हमका लागत है नवे घर बनवावत है का यार यो? मन तो कुछ नहीं है। अरे यहाँ हुयों नाई है यार, तब कहाँ रखिस यार यो? मोटौना साला कम सातिर सार नाई है। ये कमरा में देखी। अरे बाप रे बाप, साला यहाँ हियाँ छुपाए रखे है, हियाँ पे यहाँ। देहला कौन बड़ी अमृत चीज आई आखिर। साला बहुत देर लगाए है का, नहीं पाइस है का? अरे यार, यहू साला बिल्कुल चौकघड़ा है। आवत है। अरे मिल गवा, मिल गवा, मिल गवा, जल्दी चलो, जल्दी। भाग, भाग। ले आए? हाँ। अबे रुक, रुक। अबे ला साले, अरे जिंदगी में कभू नहीं देखा, ला दर्शन कइली। आहा, अरे आज तो माला माल होइ जाए हीरा। ले, ले, बहुत परेशान रहा तुम क्या खाते? कुदाइ दियो हुआँ पे। यू का? मैं कौन जरूरत रहे? तब बाजार से चलते खरीद लेते। यू का लाए भैया? हाँ। तुम्हारी ऐसी तैसी मारो, तेरी चौकघड़ करी, तेरी चौकघड़ करी, बमगड़ कहूँ साले नहीं का, तो ऐसा कहाँ मंगावा रहा है? खीरा मंगावा, खीरा लेके आए। अरे साले, खीरा मंगावा रहा है, साला भंटा डाल कइ दी ससुर, कोई राख के नहीं राखे। अबे हीरा, हीरा डायमंड जी का बोलत है बे साले कुत्ते कमीने, सब साला किया कराए पानी फेर दीस you. Same to you. Same to you, बताओ, भाग थे। हिया, हिया, हिया। तो भंटा तो डाँड़ कइ दिया, अब रुपया एक्कौ नहीं रहेगा। तो जा फटाक से धुंधुआ पा, जिके घरे गे रहा हीरा चोरावे, हाँ, हाँ। वही से जा, उससे कहि दे, "भैया, तनी उधार दे दियो, कुछ पैसा उधार ले आओ।" जा, उधार ले आओ, तुम्हारा आगे काम चले। जा बे, जा साले, तो खराब तो कहीं दिए सब। अपन निगाह करी है यू। ए धोंधा भाई, हो, हो। ओ धोंधा भाई। का आए हो? ओ धोंधा भाई। अबे यार, अरे, अतने बड़े ईढ़ी न बोलो, हो घर में ये बोल नहीं सकत हो यार, कितनी बोलते हो यार। अरे, तो काम करी तो है यार, बोलते तो रहन यार, यहाँ चिल्लाई तो है, तो तुम अतनी दूर हुआ ना। अरे, मैं हाथ का बे मुँहा से कुछ बोली हो, मुँहा से। काहे कत्ते आए बताओ? हैं? काहे कत्ते आए हो? का? काहे कत्ते आए हो? कौनो काम है? अरे यार, कौनो काम वैसे लाया, वो कहता थे कुदार दे दियो। कुदार दे दी? हाँ, भैया, हमार मांगे नहीं, कुदार चाहिए। मंगनी भैया, कुदार ना मिला था, जाओ। अरे यार, दे दे यार, तई भाई, खोल मेल करे के यहाँ एक बाजी कुदार दी ना, तो का बेट उखाड़ के किनारे कर दी ना तुम्हार भैया, और कुदार उदार यहाँ ना मिलत है। अरे, दे दे यार। देखो, ये पूरी बेट के अलग है, देखो, है कौनो राख के कुदार? कोई बात नहीं, हम ऐसे काम चला लेबे हम। तूरे दे, तूरे ले जाए हो, तूरे खत्ते, ना है कुदार, चलो जाओ। अरे यार, दे दे यार। का काम है बताओ, कुदार के कौन काम है? वही हिसाब से देबे। गाँव में खोदे खत्ती नहीं ना मांगी थे यार, खेत में खोदबे, खेते में ही है। अच्छा, बरहा में नहीं हो? अरे हाँ यार। हाँ, तो फिर वो बड़े बढ़िया, बहुत कायदे से इंतजाम इस्तेमाल कियो भैया है। चलो। लायो नहीं? हैं? देखिन, ये कुदार लिए कहाँ जात हो? तुम्हें तो कुदार मंगा रहा था, बात बतावत हो यार, तुम्हारा कुदार काहे लाए हो? कौनो में बड़ी जिहालत की रहता, जाके कुदार दी थी वो, ओके बाद में तुम चौंकत हो, तुम्हें लगा झटका आवत है। का मंगावा रहा है भैया? हैं? का मंगावा रहा है? का मंगा रहा? कुदार मंगा रहा, कुदार ला। कुदार मंगावा रहा है बे, तेरी ऐसी तैसी मारूँ, तू मुझे क्यों पागल बना रहा है बे? तू क्यों मुझे क्यों पागल बना रहा है तू? क्यों पागल बना रहा है भैया? अरे साले, कहा रहा उससे उधार ले आ पैसा, उधार, कुदार को कहिस रहा है। तो ये साले कब सुधरी है आखिर? तोर बियाह बारात कुछ ना इधर सुनो, आज के बाद तुम ही जौन करे हो, करियो। हमरा लैंड क्रूजर में गवा सब कुछ, हमका कुछ नहीं करे के यहाँ कुछ। लेकर ले जाओ तुम। लैंड क्रूजर जानत हो कि का कहा थे? जानी तो गाड़ी कहा थे। यहाँ आओ, इधर आओ। का बा? ये ट्राली कब से खड़ी है ऐसे? इके पंप नहीं काम करता है। पंप नहीं काम करता है? पंप, पंप, हाँ, पंप। पंप? तो ऐसे कहा रहा है कि जाए साले में के एक ठो छीनी ले आ, तो ओके नीचे के छल्ला हम काट दी, तो अभी तक छीनी नहीं लेके आए हैं। अरे यार, तुमसे तो काम से कोनो फुर्सत ही नहीं है जिंदगी में यार। तुम जब तक मरिहो ना, तब तक हमारा पीछा छोड़िहो ना तुम। तो पक, पक, पक करा करो सिर्फ बस। छीनी ले आ, छीनी ले आ, का खोद पेट मचाई हम। एक तो मांगे कबहू ना देव यार, ट्राली टुरल्ला यार। तो छल्लवे दाब दे नीचे। लेव भैया। आय? लेव। हथौड़ी लायो कि नहीं? लेव। लाओ। ओफो, बहुत साला गरुआ वजन। ये चीनी काहे लाए है रे? तुमहिन तो मंगाए रहो, चीनी ले आए, ऊपर हम पानी ले आए, ऊपर न मन हो तो शरबत घोर पी लिया है। लेव। उठाओ तनी। हैं? उठाओ। मरी हो? आरती, आरती उतारा, आरती उठाओ। हाँ, हाँ भैया, आओ नहीं खाओ। चीनी, चीनी, का मंगावा रहा है? ए? चीनी, का मंगावा रहा है? फिर कोनो गलती होइ गई का? का मंगावा रहा है, पहले ये बताओ। अब चीनी मंगाए रहा हो। चीनी? अरे मेरा भाई, तुमका हम खुदे चले जाई दुनिया देश छोड़ के, हम जाई कमाए, तुम घरे खेती किसानी करो। अबे तो इसे चीनी मंगावा रहा है। एक तो यार तू चीनी, कबो चीनी बतावत, कबो चीनी बतावत, कबो खीरा बतावत, कबो हीरा बतावत है। तुम्हार बात तो कुछ समझ में नहीं आवत है। ऐसे कहो कुदाल ले आओ तो कुदाल ले आए, अब बताओ तो तुमसे उधार मंगाए हैं। तुम यार पहली बात तो नीक से बोला करो, पिक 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 बोला तो पूरा मुंह खोल के बात कीन करो। तो कैसे हाँ भर लेत रे कि हाँ? भैया, कुदार हमार खाली होइ गए। अरे कुदार हमका यार, दियो। कुदार यार हम मंगइबे नहीं करे रहन भैया, तो कुदार। काहे खातिर ले आए जब तुम मंगाए ना रहो? भैया लियो अपन कुदार, हमार कुदार के कोई काम नहीं भैया, लियो हम जाइत है। तो चीनी का कैसे आएगा बा? मेरा भाई, बस सब कोई जाओ भैया, अब हम कोई कैसे बताई कि का आवा है। इनसे कहा सरऊ से कि जाओ भैया, तनी एके पंप नहीं काम करता, नीचे वाला छल्लम फंस गया, तो हम कहा जाओ तुम जौन है एक ठो छीनी लेओ, तो काट दी, तो गए हैं चीनी लेके आए। अरे तब तुमसे तो उधार मंगावा रहा है रुपया, रहा ही नहीं जेब में, तो कुदारा नहीं गे रहा है। अरे ये बिल्कुल हम तो दाड़ कहते है। का पकड़ो, ये तूर दे इनके यही अरे अब न तूरो, बहुत तूरा है, हम हिन हमरे हाथ सुआएगा पिराए लाग भैया। कमाए जइहो, बाहर चले जाओ, जाओ बाहर जाओ, मुँह में न ताको, जाओ कमाओ, जाओ।